मालकिन। अरे मालिक, तू हया? हम तो कही केउ और हवै। अच्छा बतावा, का कहत हया? अरे ए मलकिन, हम ई कहत हई ना, जवन 10,000 रुपया तोहके हम देहे रहेन, त ओके धरे हऊ ना? 10,000 रुपया? ऐ कवन 10,000 रुपया? अरे मलकिन, भुलाइ गयो? अबे कलिया सझवा के तोहे मजे क नोटिया देहे रहे। हाँ, हाँ, अच्छा, उ नोटिया, नोटिया। हाँ, हाँ, वही नोटिया। हाँ, ओके तो धरे है कपड़वा में बांध के, तकियो में घुरेस के। इतनी महंगी महंगी बैग खरीदवाए हो, ओहमे नाहीं धरे के? कहो तकिया उकिया में पैसा धरा जात है? अरे मालिक, अबे तू जनता नाई, हमार माई कथरी में पैसा लुकवाए लुकवाए धरत रही, रजाई में। से हमहू सीखे हई। तकिया उकिया, रजाई, गद्दा में पैसा धई देना लुकवाई के, तो चोरी होई के डर नाई रहत। हाँ, हाँ। अरे महाराज, धरा उसारा तोहई जहाँ धरा उसारा के बाटे, लेकिन हम ई कहत हई ना, जने से हम पैसा उधार लिहे रहन। का कहा, पैसा उधार ले रहा? ऐ के था के ताई? अरे मलकिन, कुछ काम रहा, जनते ही हो, गाँव देहात में काम धंधा नाई रहते, तो उधारे बाढ़ी से काम चलावे के पड़त है। यही एक 4000 लेहे रहे, तो जौन पैसवा हम तोहे दे 10,000, उही में से 4000 निकाल के उन्हें दे दियो। काहे दे देब हम उनका? अरे हम कर्जा लेहे रहे मलकिन उनसे, हम उधार, जेकर लेहे हो ओके देवे के न पड़े। तू ना गजबे बाटा मनसेधू, घरे रहबा त घरे उधार बाढ़ी लेहे रहबा, बहरे रहबा त बहरे ऋण कर्जा लेहे रहबा। तुम तोहार उधारे बाढ़ी चलत रहत है। अरे मलकिन, अब का करबे करी, हम ही कहत हई ना, तो आवत हन पैसवा आने, हमरे लगे फोन किहे रहन, चाहे वाला होइहैं घरे, अब अइहैं तो उनके 4000 रुपया निकाल के दे दिहू, बाकी पैसा अपने लगे धरे रहू। अच्छा ठीक बा, फिर दे देबै। अच्छा ई बतावा, जवन आवत हन पैसवा आने, ओ केस मनई हन? अरे उ हमार दोस्त हन मलकिन। अच्छा अच्छा, त ई कहत है उन्हें पानी वानी पियाई देब कि नाई? अरे मलकिन, अब इहूँ पूछे वाली बात बा? जस तोहार मन कहे, मन करे त पियाई दू, मन न करे त मत पियाऊ। अरे एक पैकेट बिस्कुट, एक गिलास पनियो से तू गई गुजरी हो, हैं? अरे हमार दोस्त हैं, दुआरे जात हैं त पानी वानी पियाई दिहू। अच्छा तो फिर ठीक बा, पियाई दे पानी वानी। हाँ, पानी वानी बकायदे पियाई दू, स्वागत सत्कार कई दिहू। एकरे बाद पैसा वैसा जौन बाहर बताए है दे दिहू। अच्छा तो का करा, उन्हें रोक ले क्या? ई का कहे? एकदम पगलई है का? अरे नाही, हमार कहे के मतलब ई हो कि का करा तो रुक जइहें त बढ़िया फुलौरी उलौरी छान उनके खियाई देबै, बढ़िया से उनका स्वागत सत्कार कर देब, जइहें उही लागे आपन। अरे महारानी, वो आवत हन, उन्हें पैसवा दे दू, वो चला जइहें, अपन दाना पानी कुछ मत कराऊ। अच्छा चला तब ठीक बा फिर। हाँ तो ठीक बा, हम फोन धरत है, अब वो अइहें तो उनके पैसा दे दिहू। हाँ हाँ ठीक बा, धरा। ऐ का बताई तोसे बहिनी, ये हमार मनसेधू मनसेधू पूछ, घरे रही तो घरे ऋण कर्जा लेहे रही, परदेस गए हन कमाई तो उहूँ ऋण कर्जा लेके बैठा रही। अब जब देखा तब चारों ओर कर्जे रहत है, जानी का कमात हन का नाई। ए नहीं तो हो। पतोहिया, ए पतोहिया, अरे जल्दी आओ, देख दुअरवा केहू आइ बा। अरे मोरे बहिनी, जान परत आइ गन का? हमें लागत बहिनी वही पैसवा वाले आए हैं। ए, निकाल लिया पहले पैसवा, फिर ले जाए के दे दे। लेकिन बहिनी नरिया हम कैसे डाकी? आवे तो कैसन कैसो हम आए गए रहे, लेकिन अब डाकी कैसे? एके बिना हमें छलांगा लगाए पड़े। हाँ, तबे जाए पाऊ। ए, जोर लगा के पैसा। ला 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 ला। और कहा भैया, मेहरारू लड़का तोहरे सब भले हैं? अरे जा भौजी, तुहूँ गजब मजाक किहू। अबे हमार बियाहे शादी नाय भव तो मेहरारू लड़किया कहाँ से आ जइहीं? अरे भैया, आजकल के जमाना में कोनो जरूरी नाय न कि बियाह शादी होए तबे मेहरारू लड़किया होई। आजकल बिना बियाहे शादी के सबके मेहरारू लड़किया रहत हैं। अरे नाय भाभी, ऐसन कोनो बात नाय ना, अबे हम एकलौते ही है। अच्छा भाभी, हमके बहुत लेट होत बा, लियावा पैसवा हमके दे दे, हम जाई। ए भैया, अबे अउते ही है। अरे तनी बैठा, चाय पकौड़ा उकौड़ा बनाई, फुलौरी उलौरी छान दे, खाए पी ले, तब वही लागे जाया। अरे नाही भाभी, हमरे पास टाइम नाय बाटे, जल्दी से पैसवा लिया के दे दे, हमें जाए के बाटे कचहरी। अरे तो भैया, कितना पैसवा दे के बा तोहका? अरे भाभी, वही 4000। अरे हाँ बहिनी, हम तो भुलाई गए, हमरे मालिक कहे रहन कि 4000 देवे के बा। अच्छा भैया, ना रुकबा, नाश्ता पानी ना करबा, तो रह जा, निकालत है, देत है। अरे निकल रे, भर ले थे दहिया ब्लाउजे में तो निकलत नहीं जल्दी। अच्छा तो भैया, हला ला। अरे भौजी, ई 4000 थोड़ा हो, ई खाली 500 बा। अच्छा, माने इतने में ना हो पाए, और दे तो हैं? हाँ हाँ, और दे। अच्छा तो ला भैया, फिर इहे ला। अरे इतने में ना पूर होए 4000 भाभी, अबहीं और दे। अच्छा ला भैया ला, और ला। अबहू नाई पूर भवा। अच्छा ला भैया, इहे ला। अच्छा तो भैया, अब होई गया कि नाई? अरे भैया, का बताई तोसे, लागत हमरे दोस्त के मेहरारू एकदम बकलोले हैं का, लागत एकदम गुड़ गोबरे हैं। हाँ, पढ़े लिखे नाई हैं जान परता। बताए भैया, 4000 तो पूर होई गया बा, लेकिन ये बकलोल हैं का जान पाई हैं। 2-4 हजार और ऐठब इनसे। अरे भाभी, और दा बहिन, अबे पूर नाई भवा। ए, का कहत था भैया, अबे पूर नाई भवा? अरे आधा नसकौरा तो हम तोहे देई भए पैसा, और अबहीं पूरे ना भवा? नाही भाभी, अबहीं नाई पूर भवा है, और दे। चला हला भैया, इहो धरा। पूर होइ गया? ए, अबहीं कहाँ पूर होइ गया, अबहीं और दे। ए हमरे मैया हो दादा, आधा से ज्यादा पैसवा तो हमें नहीं उठाए के दे दिया, और तवने कहा थन कि अबहीं पूरे नाई भवा। अबे तोहे केतना देइ के बा भैया? अरे भौजी, अबे तो आधा नाई दिहू। लियावा, लियावा जा जल्दी, हमें देर होत बा। अच्छा, ला इहो ला। ए भैया, जतना हमके दे के गवा रहन, धीरे धीरे कइके हम तोहे कुल दे चुके। ओ भैया, तोहरा अबहीं नाई पूर भा? अरे नाही भाई, अबे नाई पूर भवा बा। तो हला ला भैया, एक ठे बाहे नोटिया इहो ले ले। अब होई गवा? अरे नाही भाई, अबे नाई होई गवा, अबे और चाहे। भैया, अब हमरे लगे एक्को फुटही कौड़ी नाई न। ना हमें देहे रहन मालिक, कुल तो हम तोहे दे दिया। हाँ, तो जितना हम कुल कर्जवा देहे रहे, अबे तक पूरा नाई भवा बा। अबहीं नाई पूरा भवा? अच्छा, तो अबे तोहे केतना देइ के बा भैया? अबहीं लगभग तोहे 2000 और देइ के बा। अच्छा, तो चला भैया, फिर 2000 रहे दे, फिर कहियो आ ले जा। चला अच्छा ठीक बा भौजी, बाद में आउब फिर ले जाब 2000। गजब बकलोल मेहरारू बा, 4000 रुपया लेके रहा हमें ऐसे, 10,000 हम ऐंठ लिया। अने भैया 2000 का भी कर्जा लाद दे है। अब चली भैया, यहाँ से 9 2 11 होइ जाई। अब भाई केहू आइ जाए ना तो बात गड़बड़ाइ जाए। आई हमरे मालिको गजब हन बहिनी, का जानी का कमात हन का नाई, हमरे कुछ समझे में नाई आवत। जितना ये कमात हन उतना पैसा तो सारा कर्जे में चला जात है। ए, नहीं तो हो, सोचत रहे बहिनी कमाई कमाई देत हन, अपन बटोर बटोर धरे रहब तो अपन बढ़िया घर दुआर बनवाउब। लेकिन बहिनी का बताई तोहसे, जैसे पैसवा हमरे लगा थोड़ा बहुत बटुरत है, वैसे केहू न केहू कर्जवे मांगे आई जात है। चली बहिनी, टहल कुल पराबो करे के कैले हाली हाली। मलकिन, ए मलकिन। का हो मालिक, आइ गया? ए हाँ मलकिन, आइ त गए। बड़ा जोर घाम होत बाटे और हमरे पियास बहुत कस के लाग रही। पियास लाग बा? अच्छा बैठा रहा, हम जाई पानी ले आई ठंडा ठंडा। अरे नाई नाई मलकिन, पानी वानी रहे दे लियावे के, आवत रहे रहिया म टुबुल चलत रहे तो वहीं पिए ठंडा ठंडा पानी। हला ला मलकिन, जौन मसलवा वसलवा कहे रहू लियावे के, चलवा हम कुल लइके आई है। जानत हो मलकिन, किरनवा के दुकानियो मजे के उधार होइ गए बाटे। तो कहत रहा कि अब उधार उधार देब ना, अब की पुराना पैसा लियाई के जमा कर। हाँ, तो उनका जौन बकाया होई, ले जाए के दे दे उनका। हाँ, तो ऐसे तोरे लोग उधार करे रहा, पैसा देबे न करबे, तो दुकानिया में कहाँ से लियही सामानवा? हाँ मलकिन, उहे हमहू सोचत रहे, काहे के देहे के पाप देहे से कटत है। मलकिन, तोहे जौन पैसवा देहे रहे 10,000, उही में से लइ आवा 1500, दे आई हम उनका। ई कौन पैसा? अरे मलकिन, उहे जौन तोहे हम देहे रहे मजे के पैसवा। अरे, उ कुल पैसवा तो हम उठाई के उनके दे दिया, जौन आए रहन एक जने। अरे, के आए रहा मलकिन? अरे, वो नहीं आए रहन, जौन जेके पठाए रहा, कहा कि पैसवा दे दियो। अरे, तो मलकिन, उन्हें खाली 4000 देवे के रहा ना, तू दसों हजार उठाए के दे दिहू। हाँ, तो हम तीन चार नोट उन्हें हम दिया है, कहे ना भाई, भवई ना आए, पूरे ना भवा, हमें और दे दिहन है। फिर कहा थन कि अबहीं नाई पूरबा, फिर हमें और दे दिहन नोट। ओकरे बाद ऐसे ऐसे कह के हम कुल पैसवा उन्हें दे दिहे। तो उन्हें वो कहत रहन कि भाई, 1500 रुपया बकियो बा। अरे बप्पा रे बप्पा, करे मलकिनिया, 10,000 रुपया हम तोके देहे रहे, कुल उठाई के उनके देउ देहे और कहत है कि भाई 1500 बकियो बा। तो हम का जानी 10,000 बा, उन्हीं कहन कि भाई पूरे नाई भवा, और दे, और दे, तो हम देत चली गए। अरे दादा रे दादा, हम तो लूट के एकदम बर्बाद होइ गए। क्या बताई भैया, अनपढ़ मेहरारू न मिले, चाहे जवन होइ जाए। अच्छा, एक काम कर, पहले ते फोन लगाओ, लिया मोबाइल दे, हम नंबर मिलाई। ला, ला। हाँ, ये जौन ऊपर वाला नंबर हो, ये डायल कर। हेलो, हेलो, हाँ गणेश, हाँ बनवारी, बोला। अरे यार, इतना तू अपन नीयत खराब कैली है? हमार मेहरारू ना इतनी पढ़ी लिखी बा, अनपढ़ बा, तो तू ओके चूना लगाए के चला गया। 4000 के बदले तू 10,000 ले ली है। अरे यार, कैसन 10,000? हम खाली 2500 रुपया ले आई ही, अबहीं 1500 बाकी बा। जा राजू, तोहू धरती पर रहवैया है कि नाई रहवैया है? वही हम सबेरवे 10,000 गिन के गए अपने मेहरारू के दे के। हम कहे कि एके धरे रहो, जो हमें काम लागे तो दिहू हमका। हमार मेहरारू कहत बा कि जितना पैसा तू हमें दे रहा, हम सारा पैसा उन्हें दे दिया है। तू हमसे कहत है कि 2500 ले आई ही। ए भैया, ऐस बेईमानी न कर, नाई धरतिया पर ही न जाब। तब तुम्हें 4000 चाहत रहा तो 4000 ले लियो होता। 10,000 रुपया हमरे मेहरारू से लेके चला गया। अरे बनवारी भाई, कौन सबूत बा? हाँ बतावा, कौन सबूत बा कि हम तोरे मेहरारू 10,000 रुपया लेके आई ही? अरे यार, एमा सबूत वाली कौन बात बा? हमार मेहरारू खुद कहत बा कि जितना मैं पैसा दे रहा, हम कुल उठाई के उन्हें दे दिया। अरे यार, तू हमरे ऊपर झूठे शंका ना करा, तोहार मेहरारू खुदे बकलंठ बाटे। तू कुछ अपन खरीद वरीद लेहे होए और तोसे कुछ बतावत न होए। चुप रहा यार, तोहू बहुत बात बतियावत है। हमार मेहरारू इतनी ईमानदार बा ना कि बिना पूछे हमसे एक चवन्नी तक नहीं खर्च करत। हाँ, हम कुछ नहीं खरीदे रहन, जितना तू हमें पैसा दे रहा, हम वही भर के धरे रहे तकियवा में। तबे ना आए ना, तो हम इनके कुल लिया के दे देहन है। ना, अरे यार बनवारी, अब सुना हुई सुनवा अपने मेहरारू के। ए, नहीं तो हम खाली 2500 ले आए, हमें 1500 अभी चाहत है। हम ले आए के भियान पहुँचाई दिए। हे भगवान, कह दू न सत्यानाश। दू चार अक्षर पढ़ ले होतू तो का तोहार कुछ बिगड़ जात? तोहरे यस गोबर गणेश मेहरारू पाई के ना, ये जान ला कि हमार एकदम जिंदगी झंड होइ गई, जिंदगी। तो हम का करी, जब हम स्कूल जात रहे पढ़ाई, त गुरुजी हमके मारत रहन, मारी हम नाहीं पढ़े लिखेन। हे भगवान, जा भवानी जा, जा तू उहे बर्तन माजा, गोबर उठावा, बाकी तू और कुछ करे नाहीं सकतू। जा, जा हटा आँखी के सामने, हमार मूड़ ना खा। का बताई भैया, बचपन में हमार बियाह शादी कै उठा रहा, हम बड़ा भए भैया, इतना पढ़े लिखे, मेहरारू तवन हमार गोबर गणेशे मिली हमें। कोनो कमवा सही करबे नाहीं करत, कुल कमवा उल्टा करत मेहररुआ हमार। अइसे हम अपन एकरे सथवा सारी जिंदगिया बिताउब भैया, तो बहुत परेशान होइ जात ही मेहरारू की जाति। अरे बेटउआ, का भा? काहे इतना गुस्सान है? ई मोटकी पगलेटिया बियाहवा हमार कई के आ जिंदगिया जौन बर्बाद किहे हो। ठीक ताई गुस्सान है, और के थाक ताई गुस्सा। इतनी बड़ी दुनिया तोहे से कौनो बढ़िया पढ़ी लिखी लड़की ना मिली रही, अंगूठा छाप मिली रही पगलेटिया, लियाई के हमार जिंदगी बर्बाद कइ दिहू। अरे भैया, जब नान भरे के रहा तबे तोहार बियाह शादी कै उठा रहा, के जानत रहा कि अंगूठा छाप निकल जाए। का करी माई, हम ऐसे बहुत परेशान है, कुल कमवो ही उल्टा करत है मोटकी। अब एक हमार दोस्त आए रहे ना, हमके मोटकी फोन करके बताए रहे कि 4000 रुपया उन्हें दे दिहू। ए जौन हमार नानी है, 10,000 रुपया नहीं हम दे रहे धरे बिदा, तो सब उठाई के दे दिहिन उन्हें। आहि रे मोरे मैया, अरे बेटवा, अब हम का बताई, तोरे ई मेहररुआ से हमहू बहुत परेशान होइ गई है। हाँ, हम तो कहत है बेटवा, एके मार के खदेड़ दा, अब ले आवा दूसर मेहरारू। ई का कहत है रे माई, इतनी छोटी बात के ताईं इतना बड़ा फैसला? अरे भैया, कहाँ तू पढ़ा लिखा और कहाँ वो अनपढ़ गंवार। जिंदगी भर जब तोहार लोग का ताले मिल न बैठ पाए, तो ओकरे रहे कौन फायदा बा तोहे? अरे नाही माई, कतनो नाही तो ओकरे साथे हमार बियाह भवा बा, उ हमार धर्म पत्नी हौ। छोट मोट गलती के ताईं ऐसे हम थोड़े ओके छोड़ देबे। जौन होए के रहा तवन होई गवा। भगवान जोड़ी बनाई देहन तो बनाई देहन। अरे भैया, जिंदगी छोट के नाई ने, बहुत बड़ी जिंदगी बा। ऐसे एकरे पगलेटिया के साथे पूरी जिंदगी आपन बितैबा? हमार कहा माने तो बेटवा, एके मार ओर के भगाई दे। ए, चली जाई नैहरे, ओकरे बाद में बढ़िया से कौनो दुलहिन देख ताक के बियाह शादी कइके ले आवा। चाहे जैसे होई माई, अब बितावे के बा ही सथवा हमें, हम एके छोड़ के दूसर मेहरारू न लियाइब। छोड़बा कैसे ना तू? ऐसे मोटकी से हमहू बहुत परेशान होइ गई है। हाँ, ऐसन ऐसन गलती निकालब एकरे मोटकी में ना कि हमार बेटउआ खुदे एके मार के खदेरे। हाँ, पसर गई हुई, पसरे रही है बुलडोजर ऐस मोटका। उठ पइहीं न बैठ पइहीं न कौनो टहल कइ पइहीं। ऐसे ना छोड़िहीं एके मोटकी के, पगलेंठिया के। कुल बर्तन लियाइ के ही वॉशिंग मशीन में डाल रहे है और अब्बे बोलावत है अपने बेटउआ के। खाओ अपने बेटउआ के, हमार बेटउआ खुदे एके मोटकी के मार के खदेर दे। बेटवा, ए बनवारी बेटवा। का हो माई? तोसे कहत रहे ना बेटवा कि एके मोटकी छोड़ दा पगलेटिया के। एके कौनो चीज के सहूर गुण बा नाई। काहे रे माई, अब एक गलती होई गे तो होई गे बेचारी से, काहे हरदम ओकरे पाछे पड़ी है? का कहे बेटवा, उ बेचारी है? अरे उ बेचारी फेचारी कुछो नाई हो भैया, पगलेटिया। ओकरे साथे रहे के लायक ना भैया यहाँ घर में। और चीजी के ओकरे ढंग से नाई ने। अरे माई, अब का कही दिहिस? अरे भैया, देखत है, कुल बर्तनवा लिया के वॉशिंग मशीनिया में डाले बा। भाई, जो मशीनिया चलाए त हमार कुल बर्तनवा पचक जाए। अरे बप्पा रे बप्पा, ई का कहत है रे माई? वॉशिंग मशीनिया में बर्तनवा डाले बा? अब का नर भैया, अगर तोके हमरे बाती पे ना विश्वास बा त खुदे ही देख ले। ए भाई देख। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे बप्पा, ए करे माई, त मोटकी थोरे बर्तनवा हम कुल भरे बा। यही के मारी कहत है बेटवा, एकरे कौनो चीज के लूर ढंग सहूर बा नाई। एके मोटकी के मार के खदेर दे, जाई अपने नैहरे, और तू अपन दूसर बढ़िया बियाह कइले, देख ताक के पढ़ी लिखी। अच्छा रहे जमाई, पहले ओके बोलाई ले, पूछी तब उही लागे बताई। मलकिन, ए मलकिन। का हो मालिक? तो मलकिन, पहले ई बतावा, तोरे बर्तनो उर्तन माजे ढंग सहूर नाई ना, हैं? बर्तन केहू के यहाँ वॉशिंग मशीन में धोवात है, वॉशिंग मशीन में कपड़ा लत्ता धोवात है। का कहत है, आई तीन चीज साफ साफ बतावा, हमरे कुछ समझे में नहीं आवत बा। हाँ, अब ना समझ में आए, वैसे तू करतबो किहे हो। कहो मलकिन, वॉशिंग मशीन में कपड़ा लत्ता धोवात है और तू ही बर्तन लिया के भरे हो मशीनिया में। हम का करे वॉशिंग मशीन में बर्तन डाली? हम तो वह देखा चौकिया पर वही बर्तनवा माज धोए के धरेन है। हाँ मोटका, एकरे माने हम झूठ बोलत है। का पता बूढ़ा। अच्छा चला, कौनो बात नहीं ना मलकिन, बर्तन निकाल ला कुल वॉशिंग मशीन में से। आज के बाद ओहमे खाली कपड़ा धोऊ, कौनो चीज ना कि हम डाल के धोवे लागी। ठीक बा मालिक। हाँ मलकिन, अब जौन काम करू तनी सोच समझ के किहू, जौन काम नहीं आवे तोहे करे तो ओके पूछ के करू। ठीक बा मालिक। अच्छा ठीक बा, जा तू अब आपन काम कर। करे बेटउआ, अतनी पगलेट मेहरारू बा, काहे ना एके छोड़ देते तई? तुम लाई लुकड़ी लगाई के एके बझाए है। ओके एक दाने हजार दाई कहत है कि पगलेटिया छोड़ दे और खूब बढ़िया धूमधाम पढ़ी लिखी लड़की से तो बियाह शादी कइ दे। ने खूब बढ़िया नीक नीक मेहरारू तोहरे रहे और खूब बढ़िया टहल बूत करे। नाही माई, सब कहत हन पहली अगर शादी छोड़ देना तो दूसरी बढ़िया मेहरारू मिलत नाही। ठीक मारी माई, हम कहत है अब जेकरे साथे हमार बियाह शादी होइ गया बा, वही साथे हम गुजर बसर करब बस, दूसरा बियाह शादी ना करब। साफ साफ ते हमके बताए दे, ते हमके चाहत है कि अपनी मेहरी के चाहत है? अगर तोर मेहर यहाँ घरे में रहे, तो हम ई घर छोड़ देब। बस तै फैसला कइ ले, तै हमें चाहत है कि अपने मेहरी के चाहत है? तेरे साथे तै रहबे। संझा ला बात हमके फाइनल बताई देहे। चाहे कुछ भी होई भैया, अब जेकरे साथे हमार बियाह एक दाएं होई गवा तो होई गवा बा। कैसन कैसे इनहीं के साथे हम बिताइब। हमार माई जब चाहत बा, चाहे मोटकी रहे यहाँ घरे में, चाहे उहे रहे, इससे बढ़िया भैया हम अपनी मेहरारू परदेस लेके चला जाब। ए नहीं ते। मलकिन, ए मलकिन। का हो मालिक? मलकिन, एक काम करा, तू जा बैगे में अपन कपड़ा ओढ़ना सब पैक करा, सर सामान, और तू हमरे साथे चला परदेस। अरे एकदम पगलाए वगलाए गया है का? हम चली जाब तोहरे साथे परदेस त अम्मा के सेवा टहल के करे? अम्मा के खाना वाना के बनाई के दे और अम्मा के गोड़ हाथ के मीजे दबाए, नहाए धोए तो उनका कपड़ा लत्ता के छांटे? अरे मलकिन, हमार महतरिये चाहत है कि तू यहाँ घरे में न रहा, चाहत है कि तू यहाँ से चली जा। नाही, अम्मा ऐस कहे नहीं सकतीन। अगर वो कहो हुइहैं तो गुस्सा में कहे हुइहैं। मान लो हमें गुस्सा में कह दिहिन तो हम चली जाई? अब ये सोच ला, अम्मा गुस्सा में तो कह दिहिन, अब यही गुस्सा के ताव में हम सब परदेस चला जाई घर दुआर छोड़ के। अम्मा के जनते है, बूढ़ बुजुर्ग होइ गई हैं, तो अम्मा कैसे अकेले कैसे छोड़ के जवाए? कैसे वो खाना पीना बनइहैं, कैसे वो गोरू बछरू देखिहैं, तकिहैं, संवरिहैं, कैसे खेती बाड़ी देखिहैं, कैसे वो का करिहैं बुढ़ौती में? अम्मा के बहुत दिक्कत ही होइ जाए जाना। इस सीजनिया में देखा था 10-15 ठे नेवता पड़ गया था, आते रिश्तेदारी में के, गाँव में के, टोलो पड़ोस में के। हम रही थे तो सबके यहाँ जाए के हैंडल कर लेई थे, अपन गावे बजावे के ताई सबके यहाँ पहुँची रही थे। अम्मा अकेले रहिहैं तो कैसे कुल का करिहैं नेवता हकारी? तू ही सब बतावा भैया, हमार मेहरारू हमरे माई के बारे में इतना सोचत बा, हमार माई जौन बा है कि एके फुटही आँखी नाई देखे मांगता। देखा मलकिन, तू हमार बात समझत नाई हो, हम जितना कह दिया उतना तू चुपाई मार के जा, अपन कपड़ा लत्ता बैग में पैक करा, तू हमरे साथे चला परदेस। माई के बिटिया बाहिन दू चार ठे, उन्हें बुलाए लेही, उन्हें सेवा पानी उनकर कइ देही। गजब है तू हूँ, बहिनिन के भरोसे महतारी के छोड़ के जाबा? मालिक, मनसेधू लोग बहरे कमाए और मेहरारू घर दुआर संभारे, ही मान मर्यादा बनी रहत है। आखिर हम वो परदेसवा में जाके करबे का करब? खाली वही बनाए लेब, खाए लेब, दिन भर सोइब, फिर रात दिन सोए सोए हमरे और मोटापा छाए ले, हम और बीमार होइ जाबे। हियाँ रहब त 4 बजे उठब, माजब, धोउब, सैतब, बहारब, अपन गोरुआरी बछुआरी करब, खाना पीना बनाउब, बर्तन सर्तन माजब, घास कोयर करब, गोबर सोबर बहार के फेंकब, पोआरब, अम्मा के नहवाउब धोवाउब, कपड़ा लत्ता उनका छाटब, गोड़ मूड़ उनकर दबाइब, दिन भर चलत फिरत रहब, हमार स्वास्थ्य बढ़िया रहे। देखा मलकिन, तू हमार बतिया समझते ही नाहीं हो, तो जा तू अपने मन का कर। ए, नहीं तो हो, तोहार यहीं रहे के मन बा, तो तू यहीं पड़ी रहा, अपन ही घर दुआर संभारा, हम खेती संभारी। ए, नहीं तो। बताओ बहिनी, गजब मनसेधू हन हमार। कहत हन कि चला घर दुआर छोड़ के परदेस चली, अपन घर गिरस्ती छोड़ छाड़ के परदेस में बैठी। हम जाब अब न, बताए देते हैं, नहीं तो चली जाब तो बहिनी हमार बूढ़ा कैसे काऊ करिहैं? ई हमार बेटउआ एकदम हमरे कहे में नाई न। बतावा ला, एके हम कई दइया कह चुके कि छोड़ दे के पगलेठिया भैंसिया के, दूसर बियाह शादी कइ दे पढ़ी लिखी लड़की के साथे, पूरा हरे दानो दहेज मिल जाए, खूब बढ़िया पातर पातर मेहररुओ मिल जात, खूब सरफरे अपन घर के काम काज करते। खैर बहिनी, मोटकी कमवा त करबे करत है दौड़ दौड़ के, लेकिन बहिनी तिनची पातर होत, तनिका पढ़ी लिखी होत, त और अच्छी तगड़े में कमवा करत दौड़ दौड़ के। पढ़ाई नहीं मोटको, इन्हें मोटको कैसो न कैसो करके अपने घर से निकाल के रहब। मोटकी, ए मोटकी। का हो अम्मा? कहो मोटका, 11-12 बज गया, खाना पीना हमें मिले कि ना मिले कुछो? अरे अम्मा, तू गजब बात कहत हो, काहे ना मिले खाना? खाना पीना तो हम 8 बजे बनैले है अम्मा, लेकिन तू खेते चली गई रहू, अबहीं के आवत हो लौट के, कैसे हम तोहे खनवा ही पूछी? मोटकना, ज्यादा कबोधन हमसे ना गढ़ा, जाके जल्दी से खाना पानी लेके आवा। ठीक बा अम्मा, तू बैठा, हम अब्बे लेके आवत है। हाँ, वही आज मोटको बिटिया से अपने कह दे है कि दाली में नून छोड़ दे खूब करे रे। आज इनके मोटको के घरे से निकलवाई के रहब। ले अम्मा, खनवा लेके आई है, खाए ला। खाना बनाए हैं मोटको। अरे अम्मा, तनी खाए के देखा, झूरे एकदम अरहरी के दाल बनाए है। ए, थु, थु, थु। कैसे दाल बनत है मोटको? लिच्छे ही नून झोंक दे हो। अरे अम्मा, जैसे रोज डाली थी नुनवा, वैसे ताजो डाले है अंदाजे। कैसे आज ज्यादा होइ गया? ज्यादा डाले हो तबे तो ज्यादा होइ गया मोटको। बेटउआ, ए बेटउआ। का हो माई, अब का होइ गया? का होइ गया का? देखा था तोहार मेहर खाना बनाए हैं, खाना पीना बने जात है। काहे माई, का होइ गया? बढ़िया दाल तो बनाए, एकदम झुरगुरे तड़का मार के। बहुत खाए ना। ए छुन्नी गाड़ू, तोहके त नीके लागे। ए जहरो बनाए के दे दे तोहर मेहरिया ना, तबो खाए लेबा। या भरे के नून झोंके बाहिन इनकर माई, और कहत हन कि बढ़िया बा। ए जा, कह दे खाए ले ये मोटकी, हम ना खाबे। अरे अम्मा, खाए लेते, काहे परेशान किहे है? अरे बेटवा, परेशान हम ना है, ई मोटकी हमके परेशान कई देहे बा। ए बेटवा, ते फैसला कई ले कि तो ई मोटकी रहे या घरे में या कि ते हम ही रहब। अगर आज एके ना मोटकी घरे से निकाले त हम घर छोड़ देबे। सुन लियो मलकिन, सुन लियो अपने काने, हमरे बाती विश्वास नाहीं करत रहू ना, अपने काने सच्चाई सुन लियो और देख लियो। माई चाहत कि तू यहाँ घरे में न रहा। नाहीं, तोरे साथे इनके नाहीं रहे बा, इनके नैहरे खदेड़ दे जाए अपने। ई हमरे घरे से, और सारी जिंदगी इनके लइके आया मत दोबारा अपने घरे, बताई देत है। चला मलकिन हमरे साथे, त हम तुम्हें बतावत है। ई देखी त, ई बनवरिया भगावत है कि नाहीं भगावत है का मोटकी के? जी मोटकी चली जाए, आज ही हम अपने बेटवा के खूब सुंदर मुंदर पातर लड़की देख के बियाह कराई। बढ़िया एकदम मॉडर्न पढ़ी लिखी पतोह लेके आई। ई त एकदम हथिया नंदन बा है, अनपढ़ गंवार बा है, ए कौनो काम के नाई ने। ए मलकिन, ऐसे खड़ी ना रहा, अब चला हाली हियाँ से। तुहीं परदेस में हमरे साथे रहिउ। ए कहो मालिक, एकदम पगलाई गया है का तू? अम्मा के अकेले हम छोड़ के चली अब परदेस रही? अरे तो मलकिन का करबू, जब माई खुदे नाहीं चाहत कि तू हियाँ रहा, का करबू तू हियाँ रह के? चुप रहा, अम्मा गुस्सा में कहत रही ना। का अम्मा गुस्सा में कह दीन तो हम घर छोड़ के चली जाई? ए ई बतावा, अम्मा के हरदम तबीयत खराब रहत है, तब्बे हम चली जाबे तो अम्मा के सुई दवाई करावे के लेके जाए? ए तू ही बतावा, पुरनिया होइ गए हैं एकदम अम्मा, उनके आँखी कम फरियात है, कैसे वो खाना पीना बनइहैं, कौन मेर चूल्हा वो बरिहैं? देखते बाहा कि अब बरसात के सीजन आवत बाटे, यही बरसाती में कहीं अम्मा चेहटा ओटा में फिसल गइन, गिर गइन, उंगरी कहीं एक आँखें टूट उट गए तो के भोगे? हमें अम्मा कैसे अकेले छोड़ के ना जाबे, चाहे तू जवन करे। फिर हम रहबे तो अम्मा के समय से टाइम टाइम से खाना पीना बनाई के दे दिहा करब, और कपड़ा लत्ता धोई देब, तब तबीयत खराब होए तो सुई दवाई करावे ले चली जाब चौराहा पे। और ई बतावा तू, दू ठो गोरू चौवा बाहेन, हम चली जाब परदेस तो उन्हन के के देखे? बेचारी दूनो टाइम में 4-4 5-5 लीटर दूध देत हईन, आधा दूध बल्टा वाले के दे दिहा करब, आधा दूध रहे अपन दही माठा जमाउब, आधा साठा मारा घी बटोरे रहब, अपन धरे रहब। फिर बिट्टी हरी आवत हिन, अम्मा से कहत हिन कि माई घी धरे हो तो दे दे थोड़ बहुत। घी न रहे तो अम्मा कहाँ से देइहैं? सुना, गेदहरन के छुट्टी होइ गवा बाटे, बिट्टी हरी अवैया हईन। अगर हम सबे चला जाब परदेस तो बिट्टी हरी यही कही कि हमरे सब अवैया रहे, भैया भौजी घर दुआर छोड़ के परदेस भाग गइन। ये सोचे कितना बुरा लागे उनके सब जनी के। अगर हम यहीं रहब, उनके सब जनी अइहीं तो समय समय से खाना पीना बनाई के देब, उनके लड़के बच्चन के नहवाओ, खियाओ, पहनाओ, सब कुछ करबे। बिट्टी हरन के अच्छे से स्वागत सत्कार करब, सोहिना ओहिना बनाई खियाओ, आम उम फरा बा, बढ़िया गलका वलका बनाई खवाई देबे, इतना अच्छा लागे उनके सबके। अरे मोरे मैया, हम ई कुल का करे जात रहे? हमार पतोहिया अनपढ़ भले के बा, शरीर से भले के भारी बा, लेकिन कतनी समझदार बा। हमरे घर परिवार, हमरे बिटिया के बारे में, हमरे बारे में कतना सोचत है। आजकल के बहिनी पतोह जौन पढ़ी लिखी हैं, कभो न सोची हैं। हे भगवान, आज हमसे ई कतनी बड़ी अनरथ होइ जात रही। हमार हीरा यस पतोह हमके यहाँ घरे से भगावे के सोचत रहे। अरे हमार दुल्हन, तू कहूँ न जा हमके छोड़ के। अगर तू चली जाओ ऐसे छोड़ के, त हमार घरा बिलाए जाए। ए मोटका दुल्हन, तू हमके माफ कर दे। हमहिन दलिया में नुनवा ढेर के डाल दे रहन। तोने भैया तोके मार पीट के यहाँ घरे से भगाए दे। बहुत पाप के है दुल्हन, तोरे साथे बहुत अन्याय करे है। मैं वॉशिंग मशीनिया में बर्तनवा डाले रहे दुल्हन, हमके माफ कर दे। तू हमके ऐसे छोड़ के कहूँ ना जा दुल्हन, नहीं तो हम तोरे बिना कैसे रहबे? ए हमारे अम्मा, तू चिंता ना करा, हम तोहें ऐसे छोड़ के कहूँ न जाब। बहिनी दीदी हो, एक बात जान ले, पढ़ा लिखा के साथे साथे संस्कारी हो भी बहुत जरूरी बा। देखत हो बहिनी हरी, पतोह हमार भले का अनपढ़ गंवार बा, पढ़ी लिखी नाई बा, लेकिन संस्कारी नंबर 1 के बा। भैया बहिनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी कहानी अच्छी लगी होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। यही तरह अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहिनी बाबू दीदी लोग हैं तो हमरे चैनल के सब्सक्राइब कर लें, बनवारी काका टीवी। और फिर मिलब एक नई स्टोरी नई कहानी के साथ। तब तक टाटा बाय बाय, सी you.